तो भैया, सबका राम राम कहित है। और जनते हो कि इतवार का हम जौन है कोनो अवधी किस्सा लेके आइत है। तो आज जौन अवधी किस्सा लेके हम प्रस्तुत हैं ना, यह समय चोरी बहुत चल रहा है। यह श्रावस्ती बहराइच के इलाका में, माने पूरे देवीपाटन मंडल में कहा जा सकत है, या तो चोरी चल रहा है या कहा जा सकत है चोरी के अफवाह। कलिया गोंडा में जौन है एक ठो ड्रोन पकड़िन, खिलौना टाइप के रहा, वो छोड़े वालेन के पकड़ नहीं पाइन पुलिस वाले। तो खैर, अफवाह अफवाह चाहे जौन कहे, लेकिन अगर कुछ होत ना वह कहते हैं कि जो आग न जली तो धुआं काहे उठी, तो कुछ न कुछ तो चलिन रहा है। तो वही पहन जौन है आधारित है हमारी आज के कहानी कि चोर से कस के बचा जा सकत है, चोर कौन मेर के। कहानी के जौन शीर्षक है, किस्सा के जौन शीर्षक है, वो है चोर बड़े विधाता होत हैं। तो ई किस्सा है जौन है, एक ऐसा आदमी के बारे में है जौन है, जौन अपने रिश्तेदारी में घूमे आवा रहा। तो वो घूमे आवा, तो एक जने वहाँ जौन रिश्तेदार हैं जिनके हियाँ वो आवा रहा, वो बनवाइन नहा जौन है तीन तल्ला के अपन घर, तो बड़ा बढ़िया घर बनवाइन नहा। और चौगिरदा से जौन है वहाँ चार दीवारी वारी उठवाए रहे, ऊपर सब शीशा काटा ये सब लगाए दिन ना कि आदमी ऊपर चढ़ ही ना पावे दिवाली के ऊपर। मने बड़ा सुरक्षा चाक चौबंद व्यवस्था किए रहे। वो बहके पूरा जौन है पूरे गाँव भरे में चौहद्दी में उठी बतुआए कि मेरे घर कोई बनवाए नहीं सकत है, हमरे यहाँ चोर तो आए नहीं सकत है, परिंदा पर नहीं मार सकत है, यही सब मेरे के बतकही करत रहे। उन्हीं के यहाँ वो घूमे आवा, वो एक रिश्तेदार आए तो आवा, तो बैठा, बस वहू कहिन यहाँ सब बतावे लागे, कहिन कि मेरे घर बनवाए दिन है, घर बनवाए दिन है, तीन मंजिला है, हियाँ से ऊपर तक जौन है सब लाग है, और शीशा वहाँ फोर फोर लगाए दिन गा है, तो सूल लगाए दिन गा है, चोर चढ़ न पइहैं, हमरे यहाँ कबो चोरी न हुई। तो कैसे ई सब चक्कर में न पड़ू। कहिन काहे? कहिन अरे चोर बहुत विधाता होत हैं, चोर के चक्कर में तू जानत नहीं हो, परि जइहो सब उठाए लीजिए, तुका पता ही नहीं चली। कहिन अच्छा, ये हमार घूमे के चोर चढ़ जइहैं, तो कैसे चढ़ जइहैं? चढ़ जइहैं ना, चोराए भी ले जइहैं, जानी न पइहो तू। कहिन अच्छा, ये ऐसे चोराए ले जइहैं, तोहरे कहे से अतरा पैसा हम खर्च करके घर बनवाए दिन, ऐसे बनवावा है, बहुत मजबूत है, ओका कुछ नहीं कह सकत है। कहे ठीक है, हम बताई थे जौन हमार बात मानो, नहीं मानत हो तो फिर पाछे पछतइहो। चला गा, वो नंबरी चोर रहा अपने, वो कुछ लोगन के जौन है मा आए के ज्ञान वान मा उपदेश उपदेश मा आए के चोरी छोड़ देता, लेकिन यही काम है कि चोर चोरी से जाए तो हेरा फेरी से न जाए। और चोर का ये चुनौती देत रहे, चोर कहें चुनौती नहीं देके चाहिए, चैलेंज देहो तो मैं मरिहे, काम खराब कर दे। चला गवा। और हुएँ से मन मा धइ लिस कि अब इनका हम बताइब कि इनके घर कतरा मजबूत है। 3-4 दिन के बाद आवा और तीन मंजिली पे इनके चढ़ी गा, तितल्ला जौन घर बनाए रहे, हुआँ जाए के ऊपर छत से जौन है सेंध काट दिए। और छत काटे के बाद इनके घर मा उतरा, एक ठो छाता चोराए लेगा, एक जोड़ी जूता चोराए लेगा और कुछ बेल्ट वेल्ट उठाए लेगा हुआँ से। त कहे चला गा और ज़्यादा चीज़ चोरी नहीं, किसी का अंगोछा उठाए लेगा इनके जानबूझ के। और चोरी होइ गए। अब ये मने जब पता लाग तो गाँव भर सब इनके ऊपर थुक्के लागे कि दुनिया भर के तू बतकही मारे, हर बार डींग हाँकत रहो कि मेरे घर बनवाए दिन, मेरे घर बनवाए दिन। खैर, बात आई गई, होइ गए। ये छत का जौन है ठीक करवाए लिहिन और लगभग 6 महीना बीते के बाद वो फिर से आवा। वह जौन रिश्तेदारवा इनके बताए के रहे, चोरिया किस रहा इनके घरा। आवा, घूम घाम के आवा, वही छतवा लेके आवा, वही अंगौछा अपने जौन है कंधा पहन डाए रहा, वही जूता पहन के आवा, वही बेल्ट लगाए के आवा। अब आवा जैसे ही वहाँ का देखिन, तो अब कहे तो सकत नहीं रहे, बस ही बतावे लागी अतरा कि यार तू बात सही कहत रहो कि चोर बहुत विधाता हो, तो चोर का चैलेंज न करे के चाही। तू जैसे गयो कि तीसरे चौथे दिन एक ठो कोनो चोर आवा, हमने हियाँ तीन मंजिलवा के ऊपर चढ़ के तके छत काट डारी। और तके जौन है एक छाता उठाए लेगा, एक जूता उठाए लेगा, एक अंगोछा उठाए लेगा, एक बेल्ट उठाए लेगा, ज़्यादा कुछ सामान वामान नहीं लेके गवा। यत्ते खाली चोरी की, लेकिन ये बात है कि शिक्षा तो दे गवा कि मतलब चोर से सावधाने रहे के चाही, चाहे जब घर कुरिया बनवाए लो। तो उ कहिस कि हम कहा नहीं रहा तोसे, तो कहीं लेकिन एक चीज़ हमरे नहीं समझ में आवत है कि जौन ई छतवा, जौन ई जुतवा, ई सब तू लिहा होई, हमें वही मेरे के लागत है, जौन मेरे के हमार रहा है, सब हमार गवा रहा, तो कहीं नहीं तोहरे हुए लागत नहीं है, हम खुदे चोर हैं, नंबरी चोर रहन, बस खाली कुछ जौन है उपदेश में परी के सब चोरी चारी छोड़ दिन। आप तो बताओ, हम हिन का चैलेंज देते रहो। तो भैया, कुल मिला के बात ई है कि गाँव मा, गिराव मा, जहाँ आप लोग रहत हो, श्रावस्ती बहराइच में जहाँ जे हमका सुन रहे हो ई बात कहन, ते बहुत सावधान रहो। चोर से हमेशा सावधान रहे के जरूरत है, चाहे जस पुड़का मा कर घर कुरिया आपके बना होए, हल्ला वल्ला नाहीं होए, तब भौ जौन जनरल चोर चहार घूमत हैं, उन्हन से बहुत सावधान रहे जरूरत है, कहूँ से वो कुछ लेके जाए सकत हैं। और उनसे हिनौता रहो, कभो कोनो चोर चहार का चैलेंज न दियो। तो आज के कहानी के सीख यह है कि हमका उनसे होशियार रह के दूसरन का कोई चैलेंज ज़्यादा दिए के जरूरत नहीं है। उनके तो भाई धंधा है, प्रोफेशन है वह है। तो फिर अगले इतवार का कोनो कहानी के साथ, किस्सा के साथ मिलबे। तब तक यह का बताओ कि ये आपका कस लाग। धन्यवाद।